भौजी कहा ठीक बा, मगर उतरहा पुरबहा ना कहा करा, हमका बता देत ही। का हो है? हाँ। कवन बारात, कवन विदाई? अरे यार भैया, हमार का मतलब, हमरे चंदा बिटिया के विदाई। का समझत हा तू? अरे यार काका। हाँ। हमसे भैया चंदा मांगे आए हैं, दुर्गा पूजा के चंदा। बाबू करई नरेगा, बेटवा मौज उड़ावत बा, पतोहिया रारी मचावत बा हो ना। अरे यार, जले पे नमक ना छिड़का। अरे शांत रहा करे, आगे सुना। ओ अपने भैया का बोलवावै, सास ससुर का अलग करावै, बड़का बहनोई का रोजई घर बुलावत बा, पतोहिया रारी मचावत बा ना। मूड खराब करता हमार, तू जान ले। अरे तू आ का, हमार मूड खराब होता यार। अरे यार, ये हाल हमरे घरे के रहत है, तू है गाना बना ले यार, तू ओका। हम ना जानत रहे कसम से यार। अरे यार, तू सब जानत है यार, पड़ोसी है ना, जले पे नमक छिड़कत है। चुप मारो यार, जले पे नमक छिड़कबे तो कल्लाए बहुत ज्यादा। अरे यार, देखा भाई, अगर ये गौब्या, हाँ। हम साथे चंदा मांगे ना चलब कतो। का है भैया? अरे यार, पता लाग दुर्गा माई बैठावा जाता है। हाँ। पता लाग मेहरारू फिन बमक गमा तो मारे लाग तो। बस सही कहता। चला शांत रहा भाई, हमका ना पता रही यार, चला चंदवा मांगी। सब पता बा, हाँ। हमरे नावत ही बा, वो ना। कहो भैया राम पिया रे। राम पिया रे। का बा हो? हाँ तो भैया, कितना योगदान रहे तोहार? कैसे योगदान हो? अरे यार भैया, यार तोहका नहीं पता है, नवरात्रि के चंदा यार, माता रानी के यार मूर्ति लागे ना। अच्छा। हाँ। चंदा देब तो, लेकिन पिछली दाईं जहाँ बैठे रहा भाई, हुआँ जिन बैठे है यार। काहे? यार, तनको बारिश हो देता, हुआँ कितने हिलुआ हो गया था। हेलुआ? अरे वही हिलुआ, हिलुआ। अरे चेहटा यार। चला ठीक है भैया, अबकी हुआँ प्रोग्राम ना रहे। तो कहाँ रहे? अबकी नहीं, भटूरे के दुआरे सारा प्रोग्राम करा जाता है। अच्छा, इनके दुआरे? हाँ। हाँ। तो भैया लावा, तोहरे गाँव में वैसे लगभग लगभग कुल हो ही चुका है, तोहरे घर बाकी रहन है। हाँ। हाँ, जौन कुछ हो योगदान करें आप। अरे भाई, कैश न हो तो एक आध बोरी गेहूं दे दे, हम बेच के पैसा वसूल लेब। अरे यार, बता दे, पैसा देब कि गेहूं ले ले, पर ये भंडारा में कहो। हाँ, भंडारा में बाद में उबे मांगे सबके हो। का गेहूं और चाउर के बात करे लागत है? अरे गेहूं महंगा ना, एक बोरी दे तुम तो 1500 के होई। अरे तो क्यों मुरे में ना पैदा भाई के एक बोरी तोहका दई दे, समझ्या? अरे हमके ज्ञान बड़वार आदमी हम नहीं। अरे बड़वार आदमी यहाँ तो का यार अनर्गल पैसा। कहो। हाँ भैया। सब कितना कितना दीन है? भैया, एहमा देखा, केहू जौन आटा 1000, केहू 800, केहू 1200, केहू 2000, ऐसे जैसे सब यहाँ पैसा वाला हिसाब से दें। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। 600 हमरो लिख दे। 600 राम पियारे। अरे तो 100 दे दे माता रानी के नाम पे, का ओकर बचवा था? का हो भैया? ले यार, तू फंसा देते माता रानी। और एक दिन तोहरे नाम का प्रसादो रहे यार, लिख देती है बहने। चला बंटवाए देबे यार प्रसाद का। और जितना यार सोचे रहे तोरे हियाँ ज्यादा मिले यार, उतना ही मारे यार, एकदम कंजूसी कही। अरे तो सुन बे, सुना, अष्टमी भंडार के दिन हम गेहूं देब। हाँ। एक टीना रिफाइंड ले ले, और का बता? बस भैया, इतना सहयोग कर दा, जान ला, एकदम सब कुछ निकल गए। अष्टमी के दिन भीड़ ज्यादा हो तो उस दिन इनके नाम पे प्रसाद कर दिन जाता है। अरे जाए, जाओ दिन बंटवाए ले यार, बस, प्रसाद। बस, चला, ठीक है। चाहबे करे। ठीक है। जय राम। जय राम। ए लौंडे। हाँ बाबू। कहा थई? हाँ। ई साफ सफाई बाद में कहा, हाँ। अपने बिटिया चंदा का। हाँ। आवत हाँ देखे वाले। अच्छा। चला जा, रोड पर खड़ा रहा, लिया आया। पर तो बाबू हम उनका चिन्हबो ना करी। हाँ, लेकिन इहो सही कहता है। मुला चीज है। का? उनके भकरा दाढ़ी रखे यहाँ। अच्छा। हाँ। चला ठीक है। चला जा, लिया आयो, जैसे ना आवे। हाँ। जैसे ना आवे, कहा चला हम आ ही जावे ना, हाँ। तू जबरदस्ती लिया आया है उनका। चला ठीक है, जाते बाबू। जा जल्दी जा। बहुत दिमाग खराब होता है माई, घाम में बैठे बैठे। बाबू हमरे भेज देंगे, सोचिए न समझिए। अब ई घाम में बैठे बैठे मूड खराब होता बहुत निक सा। हे भैया, हे रुका यार, रुका। हेमू ना जाए का तोका सबका, हेमू चले का है राजू। अरे पगलाइ गया है का? हमका कौनी मुँह जाए का है, हमका पता है ना, हमका हेमुर जाए का है। अरे नाहीं भैया, हमका लागत आपका गलतफहमी भई बाटे, आप रस्ता भुलाइ गया, आपका हेमू चले का है। अरे यार भैया, हम रस्ता ना भुलान भैया, हमसे चंदा। अरे हाँ, बस भैया, बहुत सही भैया, बहुत सही आदमी मिला है, हमहीं नहीं तोहका हुआँ तक पहुँचा सकित। आवा चला, आवा, जल्दी आवा। अरे यार, एकदम पागल है का यार? अरे यार भैया, हम पागल ना है ना भैया, आपके ना जान ले बहुत सही आदमी संपर्क होइ गया भाई। अरे जान ढेर मिले। अरे ढेर ना ढूर, ए भैया। हाँ। हमका सेक जाए दे भा, हम चला जाबे। अरे नहीं यार, देख भाई, हमरे बाबू कहे हैं, कितनो जिद्दी हैं, कितनो कहे कि हम अपने आप से आ गया, पर कहे हैं लिया क्या भैया, आप सबका चले परे, नहीं हमसे बुरा के होए ना। हमारा ना जाए तो? भैया बुरा होइ जाए फिर। कौन बुरा होइ जाए हो? जबरदस्ती लिया चले परे का हाथ गोदा तोड़ के। चला लेहन चली। हाँ, गोदवा लेहे चल, बताओ ता, चला। हाँ भैया, चला। और भैया, कोनो दिक्कत? अरे, कौनो दिक्कत नाहीं ना यार। भैया, आप सब यहीं बैठे, हम अपने बाबू को बुला के लेके आवत है। कहो भैया भटूरे। हाँ। यार, हम कहत ही यार, हम तुसे का करे निकरा गा ही यार, का करे लागा गा है यार, कहाँ लिया चला आया है यार? अरे मिले ही, परेशान जिन हुआ। अरे मिले के मतलब आ, देखा था गद्दा उद्दा बिछावा बा खटिया पे, इस तरह तो क्यों यार सेवा पानी ना करतन। ये घर दुआर एकदम टापो टाप है, हमका लागत है हचकउआ दई है। 5100 के जान दे। तऊ सकत हन भाई। बाबू, हियाँ का करता है तू? नींबू तोड़त ही, मान ले नात बात आवत, हाँ, शरबत उरबत लागे। अरे बाबू, आवत नाहीं ने, आइ गया हाँ, हम कहते चला उनके लगे बैठा तू। आ गया है? हाँ। हाँ, पकड़ा। जय राम भैया। जय राम काका। और ठीक है? हाँ, सब बढ़िया है। और कोनो समस्या? कौन समस्या हमका से होए, हमसे जाला पानी किरवा ही। कहाँ, कहाँ, मतलब का? अरे काका, हमार कहे के मतलब पनडुब्बी जहाजिया जानत है? हाँ, हाँ। उहे में हमसे ड्यूटी करी थे। अच्छा। हाँ, और आपन बतावा? बस अपनो ठीक है यहाँ। चला ठीक है, चाही उ कहत ही। हाँ। चंदा दे फिर हमसे चली। अरे यार भैया, कहे बिना हलबुला ना, पहले पानी उनी पिया तो आगे बात होए। अरे यार काका, पानी ओनी हमसे न पियब, हमका से एक बहुत आए काम, हम बहुत ही हलबुलान, हमका जाए द्या। अरे यार भैया रुका, बैठा यार आराम से, काहे इतना हलबुलान है? पहिल पहिल बार यार हमरे खिया आया, पानी दाना न पीबे यार। फालतू गपर गपर ना करे, जा पानी लेके आओ चुप्पे। जाते ले आओ बाबू, बैठा भैया आराम से। लावा भात पी लेबा हमका से काव। हाँ, जल्दी लेके आओ। 10 बैग निकला है, प्यास लागिन गया। एक बात यह है काका। काव? हमरे बाबू तोका बहुत याद करत हैं। अरे भैया, तोहरे बाप से हमसे इतनी जमत रही पहले हाँ। कि उन्हीं की बदौलत आज बैठा हुआ हियाँ। अच्छा। एक बात और भैया। काव? काका जब हमरे खिया आवत रहन और जात रहन ना, हाँ। हमका 50 रुपये से खाली ना देत रहन। तेरी पागल, पहले पानी पूछा होगा, हम जानते ही मिलत रहा, विदाई पावत रहा। हाँ ना ले। यार, ऐसे यार, हमका लागत बाप पूत एकदम अरे लौंडे। यार पगला यहाँ का। ई बता। का बा बाबू? मिठवा के लाए? ए काका। मिठवा साले गौना वाली लाई है। का हो जातो का? कुछ भना ने, कुर्सिया लगा ले बैठा, और वही ओसारम टांग के चला गया, कुकुर चाटत रहा, एक तैना ले आए। अरे यार, ससुर के नाती मान ले, धाई धाई तो का कतौ अंते रख देख रहा तो का। हमका तुरंत भेज दिया हुआ, अपनो घरे रहा है। हाँ साले, एको सहूर ना हो तोरे कबो। ए काका, परेशान ना हुआ, हमसे यही पनिया पी ले, हमसे पानी किरवत है ये यही। वो भैया, हम जानते वो बात ना है ना। अब देखा, जौन सामान मंगावा इनसे, हाँ। मंगाई थे, जहाँ पहिया उठा बहा दिए घरे में। अरे तो अब का करी, हमसे आए, हमसे समझा सकी थे, बस कुछ कही ना सकी। चला ठीक है भैया, पनिया पी ले। हाँ, पानी ओनी तो पी लीन काका। पनिया नीक है। पनिया नीक है, बस वह चंदा जानता है, चंदा दे हमसे चली। अरे यार भैया, इतना काहे हलबुलान है यार? और किस चंदा दे के बात करता है यार? दिन भर कब रखे यार, हमका बाप पूत का पता ही ना है यार। हाँ भैया। अरे यार, हम कहत ही यार, तुसे यहाँ एकदम मुरहिन का यार। अरे, 2 दिन बाद यार प्रोग्राम है, तोका से एक पता ही ना। कहो बाबू। हाँ। बतावा, न तोहका बताएन, न हमका बताएन, ये सब दिन बार रख लेने यार, 2 दिन हमरे लगे तोहरे टाइम है। बताओ, का का करे होए 2 दिन में? ए भैया, तोहका से कुछ ना करे के है यार। कैसे ना करे का है, बता, बता। हम सबे सब कइ लेबे। 1000-1500 मनई अइहैं, उनका उठावे बैठावे के लागे। बर व्यवस्था करे में बहुत समय लागत है, एक आखर तोका बताए दे के चाहिए ना तोका सबका। कम से कम 4-5 महीने पहिले बतावे के रहन इनका सबका। अरे यार, हम कहत ही काहे बउरात है यार, 2 दिन बाद प्रोग्राम है, नवा दिन विदाई यार। ई सब का बात है? कहो रुका पहिले। हाँ। 2 दिन बाद प्रोग्राम है, विदाई कहे नवाए दिन है? अरे यार, का बताई तोका हम भाई, देखा, उ सब तोका से एक ना पता लागे, तुसे उहे जौन हम आए, उहे दइ दे, हमसे जाई। भैया, देखा, हम, रुक जा बेटवा, हम खुदो सोचे रहे भैया, हमका सब पता लाग जे, बढ़िया चार मनई अइहैं, जनिहैं, तो अब बर विदाई करी था हम। अरे तो यार, हम बर विदाई कहाँ बात आई गई यार, विदाई यार भैया नवाए दिन होए, ओके टेंशन जिन ला, हमसे कई देब लई जाई धूमधाम। अरे काका ना मानता है, चला 10-11 दिन कह देंगे बस। हाँ। तो भैया जबरदस्ती तुसे ए बाबू रुका। हाँ। ऐसे पहिला मनई है ना, अब की जौन आटे आए हैं कि जौन विदाई नवे दिन करावता, नहीं एक दिन पहिले जौन आटे सब कार्यक्रम होता, दूसरे दिन विदाई होता। दूसरे दिन विदाई हो, सही कहा। का हो? हाँ। तू बापूत पगलई है का यार? का दूसरे दिन विदाई हो यार? नवे दिन होत है। ए, एमू सुना, दूसरे दिन होत है। जौन 10 दिन के लइटिया टेंटो वेंटो बुक के, ऊ कहाँ जाए? भैया, सिर्फ हम 2 दिन बिना करे ही, एक दिन रात में सवेरे उचर जात है। और का? अरे यार, हम कहत है तोहरे से करे कुराए का मतलब यार, हमका से करे क्या है भैया, हमसे में नहीं। हम सब करे बाटे ओका। अरे हम जानत है तू सब करबा, आई जाबे दुआरे कुछ सेवा सत्कार न कर पाउब, हम बापूत हुआँ जाए के बाद थू थू होए। और का, चार ठी गारी देबे। और का हो? यार सेवा सत्कार हमसे करब यार कि तू से करबे? भैया हम सब करब। एका मतलब ई, मतलब ऐसा नहीं होता है। अरे यार, पगला यहाँ का एन्हन? ये पागल ना, महापागल है। ए भैया, हम तो कहत है जितना जल्दी हो सके हियाँ से निकल लेव। सुना भैया, तोहका सबका का हो? दूसरे के दुआरे बारात लेके आवा, दूसरे दिन विदाई करके लेके चला जाए। का हो है? हाँ। कौन बारात, कौन विदाई? अरे यार भैया, हमार का मतलब, हमरे चंदा बिटिया के विदाई। का समझता है तू? अरे यार काका। हाँ। हमसे भैया चंदा मांगे आए है, दुर्गा पूजा के चंदा। चंदा मांगे आया? धन्य हो प्रभु। काका चीन्हत ना न का हमका सब का? अरे चुप रह, तलौने जा, 5 रुपये लाइ दे, जा भागे, जा। ए काका, हमका चीन्हत नाई न तू यार। कहाँ चीन्हत है यार हम? अरे तोहरे पड़ोस के गौना के यार। अरे झिंगई के लड़का। जा ससुर नाती वैसे पकड़ के ले चल आया तू। जा। ओका जना नहीं। हमका जना है का? तू तो कह रहे ओकरे दाढ़ी रहे, देख ले इनके दोनों जने के दाढ़ी है। अरे दाढ़ी दुनिया की आय बात है। दुनिया का बात है। तो का करे ये चिन्हन बताए, कौन और रंग रूप बताए होते हैं? जा पहले भाग के ला, 5 रुपये दे जाए। ठीक है, जात है। इस तरह काका तू रिश्ता अगर तय करबा ना, तोहार रिश्ता तय ना हो सकत। अब बतावा रे, सोच समझ लेवा करा, पूछ पाछ लेवा करा। अब 50 दे कहत है, चंदा दे चली, चंदा दे चली, तबो तुसे यार मारे है, दिमाग दही करे है। अरे लागत है। नवरातम में दुर्गा पूजा का मतलब चंदा मांगे निकला है, मूर्ति स्थापित होई 2 दिन बाद। अच्छा। हाँ? हाँ। अब विदाई कैसरे दिन होए? नवाए दिन। नवाए दिन तो होत है। हाँ, तो उहे उतना ही कहत ही, इतना देर से दोनों जने बाप पूत में यार खिचड़ी पकावे में जुटा है यार। बिहान में विदाई होए, बिहान में विदाई होए। तो भैया, ई ठा मांगत है, कुल मांग चुका है? नहीं यार काका, अबे और मंगाऊ का है। अच्छा, और मांगे के है। हाँ। ये बताओ, कहाँ बैठवावत है, घर पे बगियो में? नहीं, नहीं, भटूरे भाई एक दुअरवा। अच्छा, चलो, हाँ। ठीक। लाया दे। असल में काका, हम हियाँ रहित ना दिस, पहचान ना पाया हमका। अच्छा, अच्छा। ए भैया, 500 उ बाबू की तरफ से। नाम का आपके लिखी? हमारा संजय लिख दे। संजय, 500। और भैया? 200 हमरी तरफ से। का नाम? प्रेम। प्रेम। चला ठीक है, चलते काका, हाँ? चलो हाँ, भैया। हाँ, चला। चल भैया। करे। अब काहे मारता तू हमका? सासु बबुआ के बेच पठाई दे उठैया। तोहार कोनो कीमत नाहीं ना बाबू, नाहीं बेच देई। ससुर नाती, जब 5 रुपया हम लिखवा रहे अपने नाम से, तो कह रहे दूसरे तू लिखवा दे 200 रुपया। हाँ, का चाहता, अकेले पुण्य कमाए तू ही चाहता है, हमहू कमाए जानी था। अरे साले, पूरा घर दे द्या चंदा मा। रहबा ससुर नाती पगला तू पूरी जिंदगी। आवत रहा भौजी। हाँ, भौजी कहा ठीक बा, मगर उतरहा पुरबहा ना कहा करा, हमका बता देत ही। अरे तो अब नाम आपइ बताए द, फिर नाम लइके बोलावा करिए और का, का हो भटूरे? अब नाम ना पता तो कुछ ना कुछ तो बोलवाइन पड़े। हाँ तो तनिक सूरत शकल पे चला जा करा, गोरखा कहि दे करा। अरे गोरखा, अरे इस तरह गोरखा कहा जाए तो जान ला फिर गाँव भरे का लौंडा तोहरा पीछे पड़ जइहैं। ज्यादा मजाक ना करा करा, ठीक बा? कौन कमवा बतावा? कमवा यह है भौजी, माता रानी के अबकी मूर्ति लगाई जाती है नवरातम में। हाँ। और वही के जान ला हमसे जौन आज चंदा मांगे आए ही। सही में? हाँ, और का झूठइ में? सब जइहें उहाँ दर्शन करे, हम जाब प्रसाद खाए। प्रसाद खाए? हाँ। अरे प्रसादवा जौन बदवा में बांटा जात है यार। अच्छा, चला चाहे जब आऊ, हम तो कहा बापस आवत जात रहू। और तो हमहू जानते हैं भौजी, भैया तो हियाँ परदेस में, तो हियाँ जीभ चटर पटर करती नहीं खाए तो है। ज्यादा ना तू बोला ना करा, ठीक बा? यार भटूरे यार, हिसाब किताब से यार। भौजी लाओ चंदवा लाओ, चली हमसे। ठीक बा। तो गोरका ही नौना लिखियो लेत ही। हाँ ठीक बा, लिख ले। गोरका भौजी के लिख दे 1000 यार। गोरका भौजी, तोहरे कहे से 1000 11, 1500, 20, 2000 लिखबे, जवन लइहैं वो। भौजी। हने ले 200 रुपया। तुहे निहाय हा मनसेधू कमाए दुबई सऊदी, लाए हैं 200 रुपये। चल ठीक है, फिर भी आऊ जरूर है, माता रानी के बात ही है। ठीक बा। चला हुआ बा।